खरीदे आई। खरीदे आई है। 15,000 में सेट बा टमाटर, हमें 15,000 में सेट कइ देहेस। हाँ। कवन टमाटर रे? तोहार लड़कवा और के? हेरा और, हेरा और। है ये तोहार लड़कवा। ये है। हाँ, ये लड़कवा। पहले तो दिन भर यही करा, हऊ करा, एक काम न धंधा, बुढ़ऊ जाए खाली खेते में बैठा रहत हन दिन भर। एक जुग जहमत लिया के लटका दे हन भैंस, कुछ मंगावत लियउबो न करी, कामे काम कुल खाली बताए रही एक एक के। तीन टाइम वो खाना चाहत है। एक जने हन मेटी अस खाली दिन भर घूमत हन, रच कहे कोई डारत हो ना सुनेन। एक देवर हन, उनहु ना सुनतेन, दिन भर घूमत रहत। देखात ना तोहरे यहाँ, देखात ना ना, दिन भर घूमत रहत खाली। कहाँ लेके जात भौजी एके? तोहे खियावई। भैंसी के डाला जात, जौन एके बांध दे हन जुग जहमत। तो जब ओके खियावे जात हो ना, कोई सोचे जिन ना बा। काहे के? ओके छिनाई बेच दे। बेच देई? बेच दे। बुढ़ऊ ना घरन से निकार देई हैं। वो कुछ ना करिए, कह बाऊ, भैंस कोई ना ठीक से खाता है, ओके बेचा, दूसरा लिया, एक नंबर भैंस लिया बा। हम कहे बाऊ से, हम कहे कोर ओर ना खाता है, बेच द कहत है, ओकर बेचे के नाम जिन लहू। हमार बापवा कैसन बा, बहुत दलिद्र आदमी है वो। हमार दिमाग खराब हुआ, का दिन हम बेच बाच के भैंस फैंस कुल। तू एकदम सही कहती भौजी, एके तुरंते बेच दे। बेच दी? और का? जा गहकी लिया के आवा जल्दी से। गहकिया कहाँ मिली है? तब हम जाई हेरई। बेच दे, खाली, खाली कहबे करब बेच दे भौजी। तू अगर बेच देबू ना, बहुत मजा आई जाए। कहे से ना, हमार बाबू भैंसी के पीछे दौड़ावत, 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 काम धंधा करवावत, करवावत, कोयर पानी, नाद पानी करवावत, करवावत ना, तब लगा करवा हम छोटे रहिए। और गाँव के जितना लवंडा कुछ चूहड़ा सारे हन, कुल सारे लंबा लंबा है, कुल लंबा लंबा है। खाली सरवा तू नाटे भरे के रह गया ना, यही से काम नहीं करता, खाली घूमत है। एक नाते नाटे भरे के रह गए, और तोहू से मार मार हम नाटक है देता हूँ। हाँ, चला ठीक बा, तब गहकी उहकी बुलावा, तब बेच दे, लेकिन बाबू बताया जिन। ठीक है भौजी, ठीक है। चोरी से। एकदम चोरी से यही पे करब भौजी। बताया जिन, तू बहुत एकदम, एकदम ना बताई, बाबू ने बताई ना? नहीं बताया जिन। माई के? माई के जिन बताया, हाला लेके जा, डाल जावा। अब हम लेके डाला है। अरे जा लेके डाल जावा। ई छिनारी काम जब देखा तब हमारे जिम्मे, हमारे जिम्मे। ई नाते का अब एके हम भैंस बेचब ना, फोन लगाई सारे के। हेलो भैया नमस्ते, हम टमाटर बोलत हई। हाँ भैया, हमार जौन भैंसिया खरीद लेता काहे ने? कहाँ गाँव में भाई हमारे? बहुत सही भैया, तू भैया आवा जा, कब अइबे? अबे अइबे? भैया आवा, हमार भैंसिया तू लेके जा भैया, जवन पैसा दे रहो तवन ले ले, तू आवा लेके जा। ठीक बा, आवा जा। भाई जब बिचाई जाए, हमारे जीव कलकार दूर हो जाए। आवा यार, तू आवा। चला, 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 चला। हम पूछत है ना, रुका। हाँ, फोन लगावा। टमाटर यार, हम कहाँ बाटा यार भाई, हम तोरे यहाँ भैंसी के लिए खड़ा बाटे यार, ये भैंसिया बेचबा ना, तो जल्दी आवा यार, हमसे भी खड़ा है यार। हाँ, दो जने है, दो जने। बोला, बोला, बोला। हाँ। पूछतन कैश ले, हाँ, कैश? हाँ, हाँ, बहुत हाँ, कैश ले पूरा यार, तू आउ तो कहाँ जल्दी से आवा यहाँ, हाँ, पहुँचा। आवत है साहब, ये सार इतने नाटा उतने हरामी हो सरवा। हाँ। लेकिन भैंसिया देखे ताके ठीक ठाक बा। एकदम बढ़िया हो। दूध देख ना दी। अरे बहुत देख। भैया नमस्ते। ए भैया, भैंसिया ठीक बा रो? ओ भैया, भैंसिया दूध देत है ना बढ़िया? वही देख ताक ले यार। दूध कुल देत है। अरे भैया, हमार भैंसिया एक नंबर का भैया हो। 5 लीटर देत है। 5 लीटर एक दाई देत है। 5 लीटर देत है? एक दिन सुबेरे तब तो बहुत बढ़िया बात है भैया। हो जाना। कहो यार टमाटर भैया, ई छिमियो में चुच्चुक चाचा के बियाह का दूधो दो देबो करत है, खाली मजाक खाने है। दुहाए के बाटल ओकर तो कुछ की ना रहा है ओकर। सुबेरे में दुहे है, जब से दोपहरिया में कहीं दूध देखो कर छिमी में। आई भौजी हम का कहा? एकर उमर अबे 30 साल के हो खाली। लगता ही बा। हाँ, एकदम टाइट हो। आई भौजी इनका। हाँ, हमार भौजी है, हमार भौजी है। एक आका दिखाया उखाया ना है राजी तू। कब तू अइबे लेके का दिखाई तो है। ठीक, अब आवा करब, हाँ। पहले भैंस दे तब तू भौजी। यहाँ भैंस देखे आई है कि हमका भौजी देखे आई है? नाही भौजी, वैसन बात ना हो, खाली हो, हाँ, गाँव देश का आदमी पहचान जात, जान जात हो, कहो। तब का? तब बताओ, पैसा वैसा लेके आई है ना? पैसवा तो दे दे, कितना टमाटर मांगत हा तू? 30 साल खाओ, 30,000 चाहे। 30,000? मतलब एक साल भर के 21,000 लेत है, सोचा साल भर में कितना खात होई। हाँ यार, ई बात तो सही है, लेकिन टमाटर भैया उतना ना दे पाओ यार। कितना देबा? कितना दे देई भैया? 35 दे देबा, 35। 500 रुपये खाली। बहुत कम हो जाए यार। ये कहा था भैया 500 जाना, 500 में ओकर खबरवा न देब हम भैंसिया के। हमार भौजी मलकिन है, पूछ ला। का भौजी, ना देबू? हम कहत ही 30,000 देख होदा, नहीं 35। 30,000 में बहुत महंगा पड़ जाई। भौजी, ना तोहरे ना हमरे, चला 15,000 ले ला। नाही, हम मनबे नहीं करब। कैसे ना मनबा यार, 15,000 लाए भाई सब। 30,000 से 1 रुपया कम ना। काका जय राम, काका जय राम। जय राम। का होत है? तोहार उमर समय बाटे राजू, खटिए बिस्तरा बैठे का हिलत डुलत है, टिक टिक के करत चला आवत है घोड़वन की नाईं। पहिला नंबर तो ए चाचा, ए चाचा। हमने जाना था तू? हाँ? हमने जाना था? जानत तो है दलाल है तो, हम तो ये हमरे भैंसिया के लगा का खड़ा है। खरीदे है और खरीदे है। खरीदे है। खरीदे आई है। 15,000 में सेट बा टमाटर, हमें 15,000 में सेट कइ दे। हाँ। कौन टमाटर रे? तोहार लड़कवा और के? हेरा रे। हेरा रे। है ये तोहार लड़कवा। ये, हाँ, ये लड़कवा। पहले तो तई हर साइड खड़ा हो, बस यही खड़ा रह। पहले ही बता, सारे नहीं थे, तोहाँ एक बोकरी खरीदे के तोहार औकात नहीं, तू भैंस खरीदे आई है? सुना, हाँ? बात औकात कर था ना, हाँ। उठाए लेके चला, तोहाँ खटियो सही, तोहार जमीनिया कुल खरीद ले बहुत है इसमें। जरा टिकट टिकट जिन बोला करा, बुढ़ौती दाएं खोजो, दम खाम उठाए के पटक दे। पहले जाए के 1 बिस्सा जमीन लिखाए के अपना रहाई के व्यवस्था बनाओ, भाड़े के रूम में जवन रहत है। पागल सारे, हमें आई है बताओ, चूतिया बनावे। उठाए के पटका बुढ़ऊ हग देबा। भाग, भाग, ए, ए, भाग, बुढ़ऊ, भाग, ए, बुढ़ऊ, ए, बुढ़ऊ। कायदे से। का कायदे से? तोहार पतोह, तोहार उ बेटवा बेचत है, तो तू हमने के मरबा? ओ नान से तो पहले समझत है, तो पहले यहाँ से निकला, तुरंत निकला रे, जो निकल, निकल। अरे भैया, रुका, रुका, जाओ ए भैया, निकल, ए भैया, सारे, अरे भाग, बुढ़ऊ, निकल, सारे, निकल, बहुत निकल, निकल। और तू, अरे हाँ? बाबू, भैंसिया दूधवा रोज पियाइ लेत, हम सोचे बेच के दूसर ले ले। भैंसिया काहे न पियाइ ले? जौन पड़ौआ कैसे बगले बंधवाए के दुई के एक घट्टा पिए लागे, तू बताओ तो हमें बुद्धि? तू हीरोइन बन के का बैठ के यहाँ ठाठ लगाइबू ऐसे हो? हाँ? रोज ओकर खियावत है, तू खटीले के ना खियावत है तो केथा बिना आई है, आय? पिया ले था, हम खाए के ना पाए, हम बेच देबो का। और तै रे? बाबू बताई, ग्राहक, बाबू, बाबू, ग्राहक, बोले बाबू। बतिया सुना बाबू। हाँ, सुनाओ। बतिया सुना बाबू। सुनाओ। ऐसन बाबू ना कमवा करत एकदम कमजोर हो जाते बाबू ना। भौजी कहे भैंसिया ही लगे तो बेचवाई दे। कौनी ओर से कमजोर है रे? कमजोर हन, देखा, बढ़त ना है, इतना बढ़त ना है बाबू, अब तक हम बड़ा हो जब बियाह भा होते, 20-25 लड़के के बाप बेटवा भा होए। 20-25 ना, 100-150 खोई गए होते तो सारे नहीं तो लायक है ना, जब 10 ठे मेहररुआ रोज पटाए रहवत कहाँ से आई है? आय? दू ठे already शादी कर चुका है, तो का 10 ठे तोहर शादी कराए? बाबू, ऐसे गिर मारा का मुँह अगर दांत टूट जाए तो पहले चल घरे, चल घरे। और हे हो, तू चला, तो चल, मारा भाई कहियो झापड़, अगर भैंसी कोरी आँख दिखाई देत गए, लखा था, लखा था। चल घरे जल्दी, चल।